ई कवन डांस कर रही है रे मटकी? अरे का भवा डाकू साहब, दुल्हनिया के डांसवा ना पसंद आए? सारे छेदिया, पसंद के बात करत है, कत्थौ लायक डांस नहीं करिस। अरे यस डांस देखे से पहिले हम मरि काहे नहीं गए? हाँ? यही डांस जो कहूँ पहिले जमाना में नौटंकी में केहे होत, तो मनई एका चप्पल जूता से मारते। एका डांस देखे के बाद तो हमें मन कहत बा तुरंते तोहन का गोली मार देई। अरे नाही डाकू साहब, ना मारे हमें। अरे भाई तो हमार कहाँ केतनी उमरी बा भाई, तो बहुत साल जियब हम, हमें ना मारा गोलिया भैया। हाँ डाकू काका, हमहू के ना मारा, हम तो बहुत गरीब मनई हई, हमें मारे तुहे का मिले? डाकू बच्चा, हमें ना मारा हो, हमें मारे का परबा? 2-4 महीना और जिए के बा हमें, माइले मार देबा त तुहे पाप लागे। चल सारे, अब सारे केहू न बचा जाबा, तुन्हन कुली के अब गोली मारब ही। एक मौका देहे रहन कि बढ़िया नाच के देखाई दे मटकी, त ई मेहरारू जवन डांस किहिस कि मूड एकदम खराब होइगा हमार। पतली कमरिया चली है, कवन बा कहाँ तोहरे पतली कमरी? मटका। अरे डाकू साहब, हमें ना मारा। तू कहा तो हम दूसरे गाने डांस करके दिखाई दिए। हमें नागिन डांस आवत है, नागिन डांस करके दिखाई। हमें नागिन डांस बहुत बढ़िया से आवत है। रहाई दे अब तै मटकी, रहाई दे नागिन डांस कराई का। चल तोका अब्बे अपने हवेली वही नागिन और फेटा डांस करवाउब। अरे डाकू साहब, माफ कर दिया, माफ कर दिया, गलती हो गया। हम 10 रुपए में अब जल्दी लौटाई दिए 10-15 दिन में। अरे 10-15 दिन में लौटाई दिए बा, इतना साल होइगा सारे भुलाई गए रहे, कहा था 10-15 दिन में सारी व्यवस्था कर दिए बा। अब सारे गोली खा, ऊपर जा सारे, वहीं जाके व्यवस्था करया। अरे नाही डाकू साहब, अबे ना मारा भैया, अरे बहुत गरीब मनई है। दीदी, ए दीदी, कहाँ यहाँ? अरे दीदी, जीजा, का भा तोहरे सबका, कैसे खा है कि कांपत हा तोहरे सब? अरे सढ़ुआइन, अब तू कहाँ चली आयु? अरे तुहे देखात नाई ना, आगवा डाकू आए बस आ दुर्जनवा। अरे मोरी माई, डाकू! आहा! अरे ई कहाँ की छमिया है रे बनवरिया? क्या नाम है रे छमिया तेरा? What is your name? अरे डाकू भैया, ये बनवारी के सढ़ुआइन हुए, ललका। चल सारे बुढ़वा, अरे तहिसे पूछे ना, टप्पा धनी बोल दिस तै, तहिका मारे सारे जल्दी में का? अरे नाही, नाही हो डाकू भैया, अब ना बोलब, अब ना बोलब। अच्छा, तो ये बनवरिया की सढ़ुआइन है, हाँ? का रे बनवरिया, कौन सी चक्की का आटा खिलाता है रे इस छमिया को? अरे डाकू भैया, आटा फाटा हमरे ज्यादा बनबे ना करत रोटी, उहे भात खात ही नहीं है सब। और चाउर और आटा जवन होत वही राम खिलावन के चक्की पर के पिसाई के लाई थी। अच्छा है, राम खिलौना की चक्की का आटा अच्छा है। चल सारे बनवरिया, हमसे सारे मजाक करता है, हैं? अरे नाही डाकू भैया, हम मजाक नाही करत हई, जौन पूछा वह बतावत हई हम। हे डाकू महाराज, माफ कइ दिया गलती हमारे अब की। अब आज के बाद कभो गलती ना करब, बहुत गरीब मनई है, बाल बच्चा परिवार वाला मनई है, हमें माफ कइ दिया, छोड़ दिया। अच्छा चल ठीक है रे बनवरिया, हमारा मूड बदली गवा। चल तन्हन का माफ किहन, तन्हन का हम छोड़ दिया था, मारब ना अब। हाँ लकी दे करे। अरे बहुत बहुत धन्यवाद डाकू भैया, माने के परे तुम बहुत बढ़िया मनई है। हाँ, मानि गेन दुर्जन बच्चा, अपने जिंदगी में हम बहुत डकैत देखेन, लेकिन तुहसे बढ़िया डकैत हम नाहीं देखेन आज तक। भगवान करे तू ऐसे आगे बढ़त रहा, डकैती डारत रहा, और जा एक दिन पूरे दुनिया में सबसे बड़ा डाकू बनी जा बेटवा। हमार आशीर्वाद बा तोहरे साथे। अरे दुर्जन काका, तहारी दया देख के हम मन पसीज गया हमार। अब तहार प्रचार पूरे देश में हम करब। अरे जय हो दुर्जन डाकू की, जय हो भैया की, जय हो, जय हो। ए चुप सारे, ए सारे पहले पूरी बात तो सुन ले हमार। का कहत रहन हम, बीच में सारे पुटर पुटर बोरे लाग गया। अरे डाकू भैया, भाई तुहिन तो कहा कि माफ कइ दिया तू हमरे सब का, अब न मरबा। हाँ माफ तो कइ दे है सारे, लेकिन ओकरे बदले, तनहन के जान के बदले में हम तोरे सढ़वाइन के लइके जात हई। हाँ बनवरिया, हमें तोर सढ़वाइनिया पसंद आई है बा। अब एका लइ जात हई अपने वही चंबल घाटी में रखब और रानी की तरह रखब। हाँ, कौनो परेशानी ना होए दियब। अरे डाकू साहब, ऐसे ना करो, ऐसे ना कहो, हमरे बहिनी के नहीं बियाह ना भवा है, काला लइ जाओ। अरे मोटका, तू चिंता ना करा, तोहरे बहिन का हम रानी की तरह रखब, ऐसे थोड़ो बियाह कइ लियब इनसे बियाह। चला हो सढ़वाइन, चला तुहका चंबल के सैर कराई। हाँ, चल मेरे सेरा, चल अपने अड्डा पे चल। ए सढ़वाइन, जाई। आज से एका सारे के डकुआ के छोड़ा ना जाई। आवा सारे आवा, अब्बे चंबल पहुँचते सारे पहिले तोहरे सबका गोली मारब। चला चुलबुला बप्पा, चला, जोर से भगावा। चिंता ना करा सढ़ुआइन, हमार यार भैया भाई, तोहका कुछ ना होई देब। बनवारी पांड़े जब तक जिंदा है, डाकू साकू तोहार कुछ ना बिगाड़ पइहें सारे। आज इनका हैया कटाई, डाकू का टाकू बनाई दिया। यही झाड़ से मूत मूत हैया काटे, टकला जौन बा, ओका एकदम फोड़ फाड़ डालब। अरे दुर्जनवा, कहा था, छोड़ दे हमरे सढ़ुआइन का, ना सारे आज तोर मौत ही आई जाए। अच्छा, अरे बनवारिया, तै हमका डरवावत हइस, डाकू दुर्जन सिंह का? अब सारे आज तोहरे सबके मौत ही लागत बा, निकटानी बा। अरे सारे तोरी डाकू कैसी तैसी। ओ चला हो बनवारी बेटवा, चिंता ना करे, हमरे सब हई पीछे तोहरे, अकेले ना समझा। ए, ई बुढ़वा सार काहे बोलत बा? ए बनवारी भैया, हमहू हई साथन। चला, हमरे जीते जी सढ़ुआइन का कुछ ना हुए पाए। अरे ये देखा का सारे सुखा साइकिल लेके सारे पिछुआ आए हैं। ए सारे देखत ना आओ, दुर्जनवा घोड़ा दौड़ाए बा, तू सारे साइकिल लेके ओकर पीछा कई पाउबा? ए भैया, हम कुछ भी कह दिया, लेकिन तोहरे सढ़ुआइन का आज बचाउब जरूर। बनवारी बेटवा, अकेल न समझा, हई हमरे सब पीछे तोहरे। डेराया ना तनिका सारे का। हाँ, तो हम डरात थोड़ा है यार, छेदी काका। लेकिन छेदी काका, दुर्जनवा सार बंदूक लेबा, कहूँ मुड़ के सार दाग ही ना दिए। अरे सारे सुखा चुप रहो। अरे वो अपना तो डराता है, हम लोग डरवाता है। अरे नहीं, कुछ ना भैया, हम सब वैसे बतलात रहेन। बनवारी भैया, तुम बढ़ो चलो, हम तुम्हारे साथ हैं। हाँ, सारे तो जनता है तोहरे दुइ जने कितना साथ दिए वाला है। भाई सारे कहूँ मुड़ गवा तो सारे तोहरे सबका भागे हवा ना मिले। अरे चुलबुला पापा, जल्दी जल्दी भगाओ, तेज भगाओ, तेज। अरे चुलबुला का माई, भगावत तो है रे, भगती नहीं ना का पड़ी। सारे बिक्किस पीछा करत हमार। जिंदगी भाई ना पगवा। आय, तू रोवा ना, हम आवत हई, तोका कुछ ना होई देब। हाँ, सारे, कब तक पिछुआउबा? अब तेल जहाँ खतम बा, सारे पुच्च होई जाबा। चल मेरे शेरा, चल, भाग जल्दी से, चल अपने अड्डा पे। अरे चुलबुला के पप्पा, तनी और तेज ना भगाउता, और चौथी गेर लगाउता नहीं। अरे, ये भिक्किया कैसे घुच घुच करे लागी? तेलवा खतम होइ गया रे, का चुलबुला के माई? का? तेलवा खतम होइ गया? अरे, का भा हो, बनवारी बेटा कैसा घुचघुचाए लाग्या? अरे, छेदी काका, हमारे लागत बा बिक्की में तेलवा खतम होइ गया। अरे, केतना तेल भरवा रहा, खतम होइ गया। रे चुलबुला के माई, का करबै करी, रुपया हइये नहीं रहा, 50 रुपया के पेट्रोल डरवाए रहे, सार खतम होइ गया, पुच्च दे। होइ गया सारे पुच्च। अरे, उ पीछा करत रहा हमार। ए डाकू दुर्जन सिंह का पकड़ा मुश्किल नहीं, नामुमकिन है। ए सढ़ुआइन, तू चिंता न करा, रह जा। हम साढ़ू का फोन करी तो फोर्स बुलावत है, पुलिस फोर्स। रह जा, रह जा, फोन लगावत है। हेलो, हाँ साढ़ू। हाँ जीजा, जय राम। और बतावा, का हाल चाल बा? ए सारे, हाल चाल बाद में पूछा, बहुत इमरजेंसी बा हियाँ, सढ़ुआइन का दुर्जन सिंह डकुआ सार लेके जात बा किडनैप करके। का? डकुआ ले जात बा? कि बहिनी किडनैप करके ले जात बा? हाँ, हाँ, साढ़ू जल्दी से आवा, पुलिस फोर्स लेके। हाँ, हाँ, जल्दी से आवा, हमें सब पीछा करत रहेन, हमरे तेलवा हमें लागत बा खतम होइ गा बा।